अरे, कई बजा रे? सबेर होइ गवा, चली दलिद्दर खेदी। अरे बहिनी रे, एक तो बुढ़ाई आइ गवा बा, अब चाहे जबै चली जाबै। सर्दी उधाई लेहेस। एक तेन्हन राती के मार पड़ाका पुड़ुकी दगावत दगावत आधी रात कइ देहेन, 1 बजे सोए है। अब सबेरे ही आँख खुल गई, अब चली दलिद्दर खेदी। कौनो अबे उठे नाई, देखा 4 बज गवा। कहे रहे नदिया गाड़न के अलार्म लगाई के हमका जगाई दे सबेरे। सब दलिद्दर खेद ले त का हम जब दुपहरिया खेदै क्या? पहिले सोचत ही अपने घरे के राछत दलिद्दर कुल खेदी देई। देखी पतोहियन उठिन कि नाई। का करे के उठी ही, तब तक रात की भतार लइ लइ सब छते पे जाई जाई, धाय छुड़छुड़ी, धाय पाउस, धाय चकरी, एक आध चकरी इनका सब सैवा मलिया गया होता ही ना, तो समझ में आवता ही। चली राम राम सीता राम, राम राम सीता राम, सीता राम। अरे बाप रे बाप, एक तो फरिया तौ कम बाटइ, कौने ओरी चली, हराई चलत ही। दुलहिनिया, ए दुलहिनिया, देखा 12 बजे ले सोई बाटइ है, इनाई 4 बजे उठ जाई, चले न का हमरे संगे दलिद्दर खेदई। इन्हीं सभी के तो उठ जाई, चाहे हमरे संगे सीखे, चाहे कि अम्मा कैसे कैसे खेदत हईन, चली सीख लेई, बिहान क अम्मा चली जइहीं। वैसे इतना जल्दी त अम्मा ना जइहीं बिना इन्हीं सबके फूके तापे, लेकिन तबो मान ला कबो टपकिन गए। अरे राम रे। अरे राम रे, बड़ा जोर खा। ई क्या रे, भूत भई है? तू का अम्मा भूत भई हऊ? हमरे चुपराई गयो अब का? इतना अंगड़ाई लेत हईन है, मार दे बाबा, हम उहाँ फाट जाए। चल सूप लइके आउ, अउ ऊख लइके आउ, पीट ली दलिद्दर खेद लई घरे में का। सब जनी खोलन न जाबू त कैसे घरा में दलिद्दरवा खेदब? भतार पाई जाई त सो जाई दुपहरिया ले। दक्षिणारी के कैसे बताई, रात भर ऊख चुही न आए। हे अम्मा, डंडा के खेद दने। काहे उखिया का भाई, काल लइके आई रहे हम जब खेते में से त। अम्मा खत्म। अम्मा खत्म। जब देखा तब मुँह बाइले ही नारियल पानी एस, जैसे ओका छिल दे तना खुल जात है। तोहरे जिभिया पे आग धई दे क्या? अम्मा, अम्मा कह को करे, एक ही ऊख रहा हुआ चुहिया है। एकादशी से पहिले ऊख नाई चुहे, जब सन ओकर बियाह ना हो जाए ने। राछत भई है हमरे घरा कुल राछत भरत हैं। कहाँ गवा बेड़वा तोर भतरा, उ निकरे कि नाई? वही निर्लज्जा है बेटा, वही मार फूकई ले बा गड़चटा ना कतौ को। चल। ए तो चुप रहबू, सबेरे सबेरे उठ के ढोल बजावत हऊ, पकर पकर करत हऊ। हे देवी माई, राछत पहिले हमरे घरे के भगावा, पहिले यहीं के कुल दुष्ट पापी भगावा। सबसे ज्यादा दलिद्दर हमरे घरे में हन। ए तो चलबो करबू, कपार उठा के ले चली भाई। सुपवा लइके आबू पहिले। लइके आवत है, ये मांगना में होई, चला लाई ले। चोकरा तइन भैंस से, जैसे पड़िया। भतार गाड़ो नहीं, तबला का आँख नाई खुलत रही, खुल गई त काजर कजनी के लगाई ले हेबे। एक तो ऐसे देखे न ताकई ले आए, मनई छड़ के मरी जाए। हे भगवान, एक तो जवान आध दिन है, सब कजरई लगाए लगाए, पता लगा दलिद्दर खेदे गए, वही असली दलिद्दर न देखाई जाए। हमार त गाड़ई फाटता। लइ जा सुपवा जल्दी से, ऊख चुहि ले है ना, त डंडई लइ जा, डंडई से पीट देई। तोहन त राछत भरत हे। का रिया पतोहिया, कहाँ मरि गए? इन्हन हलकटाए ना, इन्हन हमरे नसीब में रही नारद मुनि पतोह। जहाँ जइहीं उहीं रह जइहीं, बीरबल के खिचड़ी चुरवई लाग। चली अउबे कि नाई आज, सब पीट के चला जाए, त हम का करब, गाना गाउब? का भवा अम्मा, का चोखरत हऊ ले? यहीं खड़ी होइ जातू त का होइ जाता है? वहीं चली जा, वैसे नाचत की। पेटियम चली जाइत का? पेटियम चली जाइत का? दे, दलिद्दर खेदी जल्दी से। हाँ। मेहदा तोहार ना छूटाई। रात भर एक मेहदा लगाए हऊ, हबई तोहार झुरान नाई मेहदा। तो का भवा, तोहार का फाटता है? कवन जरूरी लाग रहा मेहदी मेहदा लगावे के, आय? तू त टीक ले, तू बड़ा खैया टिक्का लगा लेबू, हेया लगा लेबू, हेया लगा लेबू, तब ना। हाँ, हिया देखा। मेहदा लगाए हई हमहू, ई कहत ही, सीख हमसे और हमरे संगे संगे चले पछुआरे ला ना। ठीक बा। डर लागत है आज के दिन हमका। ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर ईश्वर जाए दलिद्दर आवै, ईश्वर जाए दलिद्दर आवै। साल भरी, साल भरी तोहरे दिने कहत है, ईश्वर जाए दलिद्दर आवई, दलिद्दर के बिटिया। जैसे अपना दलिद्दर है, वैसे सोचत है दलिद्दर ही आ जाए हमरे घरे में, कुलछनी। मूड़े पल्ला ना रहा है, बुढ़ाई के मर जात ही, मरई लाए है यही है। मरई जोगा आई जब, लेकिन काम आ जाला है, मूड़े पे पल्ला गिरई हमरे उताई। ए अम्मा, कई तारीख के? अबहीं चली जाब का? तोहे सबके फूक ताक लेब तब जाबै। रड़ऊ नहीं ते। कहत त है एक होवाई के दई के खेलाई ले तब जाई। का करे तू सब होवावा, तू सब त फिगर मेंटेन करे हऊ ने। हाँ, इहे शीला खिया देखा, उनकर पतोहिए जैसे छेड़ भई बा, साल भर में तीन बच्चा देता। तोहरे त खुदाई ने उठ लाड़ी क्या, एक है बिटिया। त का भा, हमरे सबके जमाना में ऑपरेशन फपरेशन ना आया, जेतना होई, होई दे, होई दे, होई दे होत रहा। हाँ, त हमहू ना होवाई बाबाई, हमरे सबके जमाना में इतना लड़िया ना चाहे। अच्छा, का करबू फिगर वाला ई बुढ़ाई तैया? का करब, जाबे दिल्ली बनारस घूमब, का करब का? करे ते दूसर भतार करबे का? बेटउआ के हमरे छोड़ देबे का? कहिया कह दे है हम तोरे बेटउआ के छोड़ देबे? ऐसी चटस मार देब ना वहाँ। ऊख रहा तो चुहि नहीं, इहे गलवा, इहे गलवा चूहे रहा उखिया। हमरे संगे सीखू सहूर। भुलवाई दीन हमहू के। ईश्वर आवे दलिद्दर जाए, आओ संगे संगे। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। नचबू ना तब हम मार दे, फाट जाबू। हे अम्मा, देवरे के बियाह नाई होता है, मन करता नाचे के। हाँ, नाचे के मन कहत, एक तो पल्ला धाई धाई सरकत चला, लपीटबू? अदा पीटी। हाँ। क्यों रे? हाय माई रे, अरे मोरे माई, अरे मोरे माई रे, लै ले, लै ले, लै ले, कपरवाई लै ले हमार दई। साल भरे त्योहार दिन फोड़ जाओ। एक काम करने, लोढ़वा लेके फोड़ देते, घान बाल कपरवा फाट जाए। हे भगवान, बेटवा मर जावा, अब आप फूकी तो जाई जाई, साल भरे त्योहार एक दिन है। दलिद्दर के कहे खेदे कि बुढ़िए खेदे के प्लान बनी, बरे बरे माई रे, कपरवा फाट जाए रे, बापा रे बापा। मारस पट्ट से रे मुरी माई रे। देख खून त नाई बही। देख। नाही अम्मा, हल्का से बहाता। दे भतार काटी, तोरे बस का नाई बाटा, ते हमें पीट पाट के मारी नहीं उबे बहा। दलिद्दर आवे ईश्वर। हाँ। का कहत रही हम? हाँ, हमसे गलती नाई होइ सकत। ईश्वर आवे दलिद्दर जाए, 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 ईश्वर आवे दलिद्दर जाए। कहाँ रह गया रे? आवत ही अम्मा, गिर जाई क्या? नहीं, जो, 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 एक दइया और सोई ले। जो, चली जो, एक दइया और सोई ले। वैसे छिनरा हमार बेटवाई बाटाई, लाइक हमेशा घुसुरा रहे, मेहर छोड़बई न करे। दीपावली जगावत रहीन, भतार की क्या टाऊ। ए, तो साल भर त्योहार रहा तो जगाई न का? हाँ, काहे ना जगाउबू? ई बिना तो तू तेज हऊ। कैसन तेज है? केहू पटाखा नाई फोड़ावत का साल भर त्योहारे के? तो पटाखा फोड़त रहे का बेडरूमवा में, हाँ? तू का करत हू अम्मा बेडरूमवा में, आ? बताई दे रचिया, अब आई त 10 जने हैं, कहि दे। इगरहवा कब होए? कहि दे, कहि दे। अब ना होए, अम्मा के जोगा आई गे बाबा। काहे होए? अब एक आँखे पारा होई और तो है बिदा। अच्छा, यह कहत रहे जिन पिसान छिरक, जिन पिसान छिरक, आधा किलो पिसान छिरिक छिरिक रंगोला बनवत रहीन। सबेरे कुल ढोला मोला होई गवा। अच्छा, तोहरे रगड़ के नाते साड़ी पहन लो तो ऐसे ऐसे डोलत हू है। तू सभी घेरावत की चलत हू, हम नाई। मार कुकुर ही, कुकुर बिलार कुल ही आवाजाही लगाए रहा है। के कहे रहे तना पिसान बोई दे? तब तक कहू रंगोली बनाऊ, न के थक सहूर न कुछ। हे अम्मा। लगिन दूसरे के देख के आपन गोड़ सोढ़े में नाई के मरई। नाई आवत त जिन कहा ना, इतना थोड़िन जरूरी बा है या, वैसे थोड़िन कुल कुकुरवन आवत हन। मोटान हऊ कहीं के हड्डी चबाए हऊ, नाए हऊ अन्ने के अन्ने खाए के फूला है, तब ऐ त आवत हन रोज तोहरे दुआरे। तो का दिवाली एक दिन हड्डी चबान रहे का? नहीं, चबाइन हबू का पता। सबसे पहले तोका खेद दई मन कहत बजाई बजाई। अरे त कनवा फारिया बू का चकर के? कनवा फारिया बे का? सबसे बड़ी दलिद्दर यही घरे ताई है। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। चल कहाँ दलिद्दरवा? आगे, आगे बढ़। हाँ, आगे, आगे बढ़, हम दलिद्दर हई, जा बूढ़ा। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर। हट तू। नाई बोलत हई, ना जात के फायदा उठात हऊ, का बौरा ना हू। सबेरा ही भाई सब सोवई होई, तना जिनी चल्ला 4 ही बजे। तू जिन चल्ला, तू ना चल्लात हऊ का? एकरे मुँहा में त बांस नावा बाटा जैसे भतार की काटी के। खड़ी रहो यहीं, अंदर जाई के आवत अही। अच्छा, देवर के रूम में घुस जाबू का देखाई? त का भा, कवन बियाह भा में मेहर बाटइ? जात ही खेत का आई था, खड़ी रहो यहीं। हाँ, जा। ईश्वर आवइ दलिद्दर जाए, ईश्वर आवइ दलिद्दर जाए, ईश्वर आवइ दलिद्दर जाए, ईश्वर आवइ। अरे मोरे माई रे, करे निबहुरा सरकता। का हुआ? करे त ये अबे तक चाटत है, अबे तक चाटिंग होता। का चाटत है माई? छोला चाट रखे है का? ई क्या होत? अबे तक 4 बज गए बा रे, उठे के बेला होए निबहुरा, अबे तक तै सोए नाई। अरे। एक एक बरधा पैदा कई देहे हई। तू सबे हमका भूजे बिना पैदा होई गया है नदी के गाड़ू। तौने पे बेटवा भरा खुश भई रहे, सोहर गावत रहे। हे माई, चलो जिन, 4 बजे तब चलत हई सोवे। हाँ, नदी की गाड़ू, तबई तो रोज 12-12 बजे उठत है। हम सोचित हमार बेटउआ का करता। अरे, त्योहार रहा न, दिन भर केहू से चैटिंग ना कर रहे, कुल दोस्तन के विश करत हई। अच्छा, केका मिस करत है रे? अब इतना मैसेज आए, बस सबको रिप्लाई देत हई, का करी, नींद आवता। रिप्लाई देत है, न देवत सब मर जाई क्या? 4 बजे कौने राड़वा से बतियाता है, बतियाओ तो राड़िन से। हाँ, ला बतियाल तो हूँ। आ, लगाई के दे। लगावत है, चैटिंग करत है, खाली मैसेज करे। हाँ, मैसेज करत ही नदी के गाड़ू, नहीं त बियाहे बिना लड़की देखाउबे नदी के गाड़ू के, कही माई अबई हम बियाह ना करबई, नौकरी कई लेब, चौकरी कई लेब, तब बियाह करब। और मेहर नदी के गाड़ू दई दे त चार मेहर एक ही संगे लेके सोई ही। हाँ, 10 ठी नाई। 10 ठी नाई। एक मेहर बटबे ना कि चच्चट लेके सोवत करे है। दोस्त, तोका अबई लाज नाई लागत, 4 बजे अबे तक तो सोई नाई रही यहाँ। ऐसी ऐसी आज मसा के देई मन कहत मुड़िये तोर। सोवे जात रहे, तू आए के उठाए देहु, नींद लागत रहा, ऐसे सोई जाए। रोज लाक बदलत है मोबाइल के, काउ लकिया धरे है, हाँ? अरे, वो हमार चेहरा लगा बा। आ कवन पूनम है रोज चापे रहत है? के आ पूनम, पूनम, पूनम फोन आवत है? कहाँ पूनम आवत है? आ 87083 के एकर नंबर आ, दिन भर में 15 दइया आवत है। अरे, वो हमार बिजनेस चलत है। के थाक बिजनेस चलता? चला, काल बताओ, फोन उठा लियो तो हैं, ज्यादा शक करत काल बताउबे, काल का बताउबे, आज बतावा, वहीं बतावा ना। अरे, उ सोई गयन, देखत ना आयो, 4 बजे वाला बा। एकदम अपने बापे पे जाबे, जैसे तोर बाप छिनरा रहा, गाँव भरे के एक्को मेहरारू ना छोड़े रहा, रोज ओका पकड़त रहे, धरत रहे, हमरे एस रहा टिक गए। नहीं तोरे बापे के ना इसे लतवा से ऐसी एड़ा दर्र के निकल जाइत ना, केहू पूछत ना। हमरे के नहीं मेहरारू ना पावे बिना दिया लाई लाई हेरतन तोर बाप जाने। हे माई, सोवे दे जा दलिद्दर खेद, हमरे नींद आवता। नदी की गाड़े नहीं त तोसी बढ़ के दलिद्दर बरे आई, तोका न खेदी देई पीट के। हाँ, खेद दे। पैदा होत रहा नदी की गाड़ू और आवता रहा, 15 दाई दवाई खाए कि तू मर जा, मर जा। का करे तू मरा, तू तो अमृत के धरिया पी के आए रहा ना। तब का, अमृत धरिया पिए रहे तब जियत है, है? हाँ, अब सोए जिन, अगर अब सोबे 12 बजे उठबे ना, तो तोरे बापे के बताए के ना, ना होड़ी लवाई ऐसे, ऐसे तो बताए, हाँ। हे माई, रज के दूर कर रहा हूँ, अखिए लाई दे लेबे का? का करबे अखिया या? ये मोबाइल, ये मोबाइल, ये तो चलाउबे। तो का लगाए दू काजर, का करबे अखिए? का था लगाइल ना छछोनर होबे। हाँ। दलिद्दर छछोनर होए दे हो तू। होए दे हो, तई त दलिद्दर हबई के है। हाँ। केतना तो का काजर लगाई छछुन्नर त तई होइन जाथे। देख माई, साल भर कुछ भी बोल, लेकिन त्योहार के दिन इही लगने में यह दई तो का पीट देबई। इही लगन आवत ताटे, इही पीटेब। चाहे जौने ओढ़ही खोड़ही बूढ़ू बुढ़ापा मिली, उही लाहे खेद देबे, जाने? तै तो रोज पीटत है, कैसन लगने में पीटबे कहत है? अरे, बेलना से ना पीटे, बियहवा का पीट देबे, गाड़ी तोरे हरदी लग जाए। नहीं, अब एक साल और ना करबे। हाँ, मौसी लोगे से बतिया, तब से ना मौसी लोगे, मामी लोगे से बतिया। तोर बेलना चौका सही ले, माई मेहरी के ना सही पाऊ। मेहरी के ना सही पाऊब। हाँ। हाँ, एक जने वहाँ मेहर लइके आई हन जुड़वात ही, उन्हें कहता ही चला खेद ले दलिद्दर, ईश्वर आवे दलिद्दर जाए, कहत दलिद्दर आवे ईश्वर जाए, भगवान ही भेज देता दलिद्दर बुलावत, तबई तो दलिद्दर कुल आई हन घरा में हमरे। दलिद्दर है, दलिद्दर है, कुल पाप भरा है हमरे घरा में भगवान। कितना खेद ले, पता नहीं दलिद्दर भगी कि ना हमरे घरे से। तबे तो बियाह ना करत है। हाँ, त ऐसे रणुआ भड़ुआ रहबे का? अरे, ऐसे दलिद्दरन मिल जाए तो वो खेद देबे ताई। खेद देबे ताई। हाँ। आ केतनो दलिद्दर मिले, गाड़ी हरदी लग जाए, रणुआ त ना कहवाबे, रणुआ के दगवा फट जाए रे। ए माई, का का कहत है? अच्छा, जो हमें सोवे दे। सोवे दे। का रे, ई कौने खात धरे है ताई? आ? हाँ? हे भगवान, का रे हम दलिद्दर से इतना बात करत आई। अरे माई, कहाँ से ई कुल आइ गे रे? कहाँ से ई हाथ पाए रे? अरे हम का जानी, हमार तो हाथ हमरे लगे भी कहाँ से लिया है, कटा हे भगवान, राम राम सीताराम, कतौ हम दलिद्दर के लगे त नाई बैठ गई है। अब आज छू से जादू से दलिद्दर बन जाइत। का रे ते हमार बेटा वही है? नाही, हम दलिद्दर है। हाँ, हमें पता ही रहा था, दलिद्दर है। दो हाथ हमरे बाबू कहाँ से लेके आओ बिन बटन? बताओ भला, अब हमार लड़कन दलिद्दर हो गया है। ए माई, ते का नौटंकी फाने है? अरे मैया रे मैया, दलिद्दर बेटवा पैदा कई दे। ए माई, ते माई है के है? निबौरा, अपने माई ना चीन्हे, तरी बुरी माई रे, दूसरे माई के का रे? ए, हट यहाँ से, हट। तू का लइका आई है? पगल चूत कतौ का, हमारा ही बेटवा या दलिद्दर एक बेटवा या। दलिद्दर खेदत है कतौ से बिन ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर आवै दलिद्दर जाए। हे भगवान, या दैया हमरे घरे के दलिद्दर तू भगाई देता। ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर आवै। हो देखा, पतोहिया गुल होइ गई। कजनी कहाँ चली गई, आज अकेले दलिद्दर खेदब का? एक तो गणफट है हम। ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर। अरे मोरे बहिनी रे, अबे गायब होइ गइन, कजनी कहाँ चली गइन। अब का बताई, ये घरे में कैसे हम बाटी, कैसन कैसन पतोह लइके आई है, एकदम उबियाइ गई है, जीव एकदम उबियाइ गवा बाटई है। इतना झालर लगाइ दे हैं ने सभे, इतना हमरे सबके बियाहे गौने झालर मालर ना लागत रहा। ये सबे आजकल का फैशन, लाइट बिल ते हमार बाप भरे, तब तक कहीं पापा भराई, पापा गड़िया में से लइके अइहीं। कमन जरूरी रहा, अब रतिया के देखता कि के करे हियाँ केतनी बत्ती जलता? का जरूरी बा? जेतना चादर रहे उतने टंगरा फैलावै ने, लेकिन नाही, ये सब टंगरा दुबइल कइ लइहीं, भले चादर फाड़ के छितराइ जाई। इतनी बत्ती जलाए हैं, बतावला। एक जमाना हमार सबका रहा, डेबरी लइ लइ ऐसे घूमी, धाई ऐसे घूमी, डेबरी लइ लइ ऐसे घूमी, ऐसे घूमी, और आन्हर होइ जाई, टोई कहाँ गा गदेलवा, गिर जाई हमार बेटवा बड़का त हेरी, टोई टोई के तब निक्यारी ओका खटिया के भीतर चला जाई नदिया गाड़ा। एक त इतना हरामी रहा बेटवा, गोह खात रहा, हगि दे त शाम शाम चापई लागई। अउ आज इतना पक के परई ही, कहीं मम्मा मैं डाइट पे हूँ, हेल्दी खाना खाऊंगा, डाइट पे बनी बौरा। कहे मैं ये नहीं खाऊंगा, ऑयल नहीं खाऊंगा। जिंदगी भर वही सतुआ चाटत चाटत हमार से जिंदगी बीत गया। ये सब ऑयल न खाई, ये न खाई, वो न खाई। कजनी क्या खा, कन्नी क्या कहा था, अवाकाडो खाबई। कहाँ गई रहे रे, कब का चिल्लाता ही? अहे, तो 4 बजे उठ गए है, संडास बाथरूम न जाबई क्या? तू तो चोकर के धइने आवत हू। सबेरे तब से पकवासी होइ गया, का करे इतना चाप के खाऊ? काहे नाय? हे, मैं एक बात बताई? हाँ, हाँ, बतावा, का बतावत हू? मरबू त ना लेहे हऊ? नाही बताओ, मार खाई ले काम करबे त मरबई करब। दू तसला उड़ गया। भतार की काटी, इहे तू सबे करा, पड़ाकी पुड़ाका दबावै लगबू तू सभी, त मरबू तसला फसला उड़ जाए। ऐसे रात की खीर बना रहा, का मजा लहै के पूछ लई अम्मा के, कम्मा तू लेबू कि नाई? जानत हूँ न केतना हमें खीर पूड़ी पसंद बाटै। पसंद तो बा है अम्मा, कहा तो हमरे सुगर बा है, सुअर बा है, तो का करब? सुअर तोरे माई खोई जाई। सुअर सुअर करे है। सुगर। सुगर, हमरे कहाँ सुगर बा? हाँ। उतना तो सबके रहत है, मानता ही 180 चला जात है, का भवा? अरे अम्मा, चिड़िया उड़िया बनवा ले रहू, कहाँ से लगवाए रहू? हाँ, लगवाए रहू, बगलिया के सीखत रही, सिलवक बिटिया उहे छोप देहे रही, कहे लई आवा लगाई देई, माई त हम कहे लगाई दे बिटिया। बड़ा मानत है सब जने, बहुत अच्छा चढ़ा बा, करिया होई गया बा। सब जने मतलब? बुढ़उवई तोर ना कैसे सब जने अपनी की नहीं समझे है का? तू तो कहता 10 जने हैं। हमको तो चाहने वाले बहुत हैं। तोहर पापा ही फिदा हन हम पे। हाँ, ढेर अजमावै लागत हू तू। समधी यही त हमेशा बगल में बैठी ही समधिन के। कही त समधी ओहर बैठे, ओहर बैठे। हाँ। समधी आवत हन, सोचत हन इनकरे कोरवई में बैठी जाई। क्यों रे? समधी नाई है अम्मा। हाँ, अपने घरे अच्छा, ई बताओ पतोहिए, इतना झालर मोती चपकावे के का जरूरत रहा? तो बिल तोर बाप भरे? अरे लड़कियन के सधान रहा था, उनकर निक लागत, उनकर निक लागत है। लगाई दे है, अच्छा तो लागत है। हे मारा चीज छुआ। तही छू, सोचे तही अम्मा करंट मार दे, अम्मा भाई चली जाए। अबहीं चली जाई क्या? सोचे तहु ठंडी में आलू कोहड़ा और आलू गोभी खाई बुनिया संगे। एक एक किलो आलू खाई ने इतना आवत हूँ, भर के बतावा ला, इतना झालर मोती लगावे का जरूरत रही, कितना लाइट बिल आए। हे भगवान, हमें लई बीतबू तू सभी। अरे नहीं। हिलाए देत हूँ। अब हाँ, ऐसे सपोर्ट उठाई, ऐसे मार दे, मुँह में ना फाड़ जाए। ई बतावत हूँ कि मारत हूँ? मारत हूँ। का जरूरी भी हिलाई ना आवत हूँ, टूट जात तोहर बाप दे, एक तो दहेजे में एक कौड़ी नाहीं पाऊ तू। अच्छा, तब का जमाना ना रहा है, इतना सोना चांदी देवै के। हाँ, तो चला तब हमहू चिपकाइ देहे वैसे। तो का रोवत हू, हाँ? तो कहाँ हम रोवत है, तोरे छुन्नी छाए रहा था। छुन्नी? हे भगवान, देवा रे देवा, कहाँ बाटा? सरस्वती माई, अगर जुबनिया पे नाई बैठी तू का, तू का वंड बंड बोलत है, छुन्नी मुन्नी, बुढ़ाई दैया। ये कुल सुनी हम। ओ छुन्नी। ओ छुन्नी छाए बा। हाँ, हाँ, हाँ। हे भगवान, वही छुन्नी छुन्नी रटे हैं इन्हें भतार की काटो। चला, पहले दलिद्दर खेदी। चला। चला, कैसे हमरे नसीब में ऐसन पतोह होइ गई है, परोसे के एक पतोह बा, कब आई, कब चली जाए। चुटियन चाल चलत कितना निक लागत है, पायल छनान छनान बोलत है, एक ही हमार बा, कंटन, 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 कंटन चलत है, गोड़ा है। एक गोड़ नहीं, एक गोड़ इलाहाबाद, एक जौनपुर, एक बनारस। नामो तो ऐसे ही बे सड़म्फा, कजनी के धई देहे रहा। ए, तो चलबो करबू तहन नाम नाय हवे कि चमेला, के रखे रहा चमेला? अरे राम रे, चमेला लाए हऊ हाथिए से। नहीं अम्मा, तू अच्छी हऊ। नहीं तोहरे के ना टीबी पकड़ ले, ना ठेठरा उठरा सड़ जाए। कुल ही बतिया कइले, पीटे जिन देहू, दलिद्दर जिन के दे देहू। एहर से खेत के आवत ही, एहर से दलिद्दर घुस जाई गाड़ी में वहाँ। का फालतू बोलत हू? आ तू छुन्नी छाए में बोलत हऊ तब नाई। आ हमार जीभ लड़बड़ाई गया है, तू तो गाड़ी मारी में कहत हू। हाँ, लड़बड़ाई गया। ए तो पिटबो करबो के लाई के ऐसे ऐसे तोहर ही पिए अब हम पीट दे तोहन के ढेर बोलबू त। पिटबो करबू, पिटबो करबू। बिट्टी, आ हमार नातिन उठ गई। बिट्टी रे, ए इहाँ आओ बिट्टी। का दादी? उठ गया रानी? हाँ। एहर आउ तू काहे ना, हम आई गया त ना बगली हो जाई। हे बिटिया, जा जल्दी से ना, सबके घरे ना दियली बीनी ले। हाँ, तब तो सवेरे तेराजू बनाई। हाँ, तब इन्हें तौलबे अपने चाची के। हाँ दादी, पहले चाचिया के तौलब। हाँ। अपने दादी के तौल लो हो, तने तो टूटी जाए, तौले लागबू त। तू अमाई जाबू का? खरपायस दू ठे दतवई धई देबू त तेराजुआ ढेंगला आई पसर जाए। दादी, हम जात हन सब बीन ले। ए, सुना ना, ओमन छेद करे के रहे ना, तनका दतवा लई लिहू। ठीक बा। हाँ, ले जाओ चाची के दतवा, उही से छेद कर दिहू। इनका नखुनिया लई ले है तोड़ के। ठीक बा दादी, हम जात हई। रहै दे, पियर पियर दाँत लेबे, कुल भरुकम लगी जाए, पियर आई जाए, झूठई होए, हरदी छोपा बा। जा सुन ना, परोसे के पूरा दियली बीनी लेहे ना। ठीक बा। आ हौदी पे धरा बुन करे, निमिक पेड़े के लगे, अमरूते के लगे, कुल त देखेन रहे ताई। हाँ। और सुन, जितना सब छुरछुरी जलाए जलाए कुल फेंके हैं, उहउ कुल बीन ले, उही से छेदबे। एक्के ले ले होई जाए। कुल बीन लेहे ना, लोहा रहे बेच देवा जाए। हाँ, मजा आए तब। हाँ, पैसा मिले। कुल दियली, जो पहले कुल दियली बटोर, और सुन तेल होए तेके डब्बा ले जो भर लेहे। ठीक बा। हाँ, जो। कितनी निक नातिन बा, तबो तोका कहत ही, पैदा कइले, पैदा कइले, नाही तोका फिगर चाहे ना। हम ना पैदा करत हई, जा तुम पसरी जा। तब तरी की जवन पतोह बाटे कि क्या बताई, नारद मुनि, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। कहाँ मर गया रे? संगई चल लेता पीट कुछ देरी। हाँ, लागे भी के तो हमें जिन कहो। हाँ, तो ला, तो हंसी हम चार बित्ता लंबा ही रहा भाई। हाँ। हाँ, चला। ईश्वर जाए दलिद्दर आवे। हाँ, उल्टा ही काहे बोलत है, सही बोल। भुलाई गए अम्मा, कैसे रहा? ईश्वर आवे दलिद्दर जाए, देखा दलिद्दर पापी होथेन तोहरी की नैया। मतलब तोहरी की नैया देखातन, नीक देखातन, तू तो नहुस ज्यादा गई गुजरी हऊ। का कहू? हाँ, सही कहे। जानू, और ईश्वर मतलब भगवान आवे, वास करे, लक्ष्मी माई आवे, अपने सबके घरे बसाई, धन दौलत आवे, जानू। और जितना दलिद्र पापी हन, कुल यहाँ से निकल जाए घरे में से। अच्छा। देखा, एस जिन भगाऊ के सबेरे तोहईं चली जा। चुप रहा अम्मा, तू तो पकड़ पकड़ के 5 बजे देता हूँ है। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे। अरे तो भतारा गड़ी, अबे नई सूप लेहे रहे, छेद कई ना बताही सूपवा में। सोचत रहे धोए के धई देबै, एका फूकब तापब ना, धोए के धई देबै, त मारत अहिन सुपवा में पूरा छेद कइ नावत अहिन, तोरी नाइन भतार की काटऊ। एक्कै जरे जना ढोल है रे, खाली नाव मंतरा कइ जात है, शुभ होत है, पीट जात है, उहिम छेद नाय कइ जात है। हे भगवान, कहाँ रहा तू, ए सास पतोह जैसे अच्छा मैं बिना पतोह के छोड़े होता। तकिया फोड़ने बुका। हे भगवान, जो तई, ये जो तई घरे बैठ। नहीं, हमहू चलावे। देख, कुल मुँहे में तोरे सेमुआ भवा बा, दरे दरे उज्जर भवा बा, सेमुआ भवा बा, कुल जाने, जितना जनी सूप फेंके रही, जाए ना केहू देखइ ना पावइ। हाँ। जाए तई उहइ सुपवा बार के, हाँ, तापि लेहे और अखिया अपने मुँहे लगाइ लेहे। कुल सेमुआ जौन बा दूर होइ जाए, मजाक नाई। अच्छा। हाँ, केहू देखइ न, टोकइ न, समझइ, समझ ले, भूतइ परेत है। अच्छा, ठीक बा। हाँ। ए, मजाक थोड़ी है, मजाक थोड़ी है। का कह के गई? मजाक थोड़ी है, गनवा हमहू सुने हई। जा, जा, मजाक थोड़ी है, मजाक। अरे भगवान रे, हम पतोहिया चक्कर में पागल होइ जात ही। दलिद्दर आवै ईश्वर, ईश्वर आवै दलिद्दर जाए, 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 ईश्वर आवै दलिद्दर जाए। हे भगवान, 3 बजता, 4 बजता, आज रारौ नाई होता ढाई। ईश्वर आवै, ईश्वर, जय हनुमान ज्ञान गुण सागर। अरे अम्मा। क्या? आप बताए। हाँ, ताई, ताई आए बताई क्या? डेरात हउ का? अरे, बक पागल नहीं, हम डेराबै? 1-1 बजे रात के हमरे हियाँ के बीमार ईमार होत, नहरा चली जाइत है। पागल यहू का हम डेराबै? हमरे आगे भूत पिचास कुल एकदम हाथ गोड़ जोड़ लेत हैं। अच्छा, हमहू दलिद्दर खेदइ आए रहे हैं। अच्छा पतोहू, हाँ। अच्छा भवा मिली गया पतोहू। हे पतोहू, हाँ। रतिया बहुत बड़ी होई लाग बा। हाँ। ओइसे देखत तरउ 4 ही बजे उजरार होइ जात रहा। देखत हउ अइसन लागत जइसे 12-1 बजत हा। तब का न? ना? हाँ। गाँड़ फाटत पतोहू। कैसे तोहे, ए पतोहू, अच्छा बा तू आई गयउ, साथ त होइ गवा। हाँ, हम त अकेले खेद के बहाई देइत, लेकिन अब मिल गया, उनके हाल चाल होइ जाए। कैसन हाफत हउ? ऊ घरा भर दौड़ दौड़ कुल खेदे है ना। हाँ, पसीना होइ गवा बहुत। ना। कैसे बताई, केथा बिना पसीना होइ गया बा। पसीना इही ना आई, गोड़वा में कुल पसीना आई। पतोहू, आवा चला खेदी जाई दलिद्दर। हाँ। हाँ, घर में खेद लिहू। हाँ, घरे भर में खेद। जानत हू बुढ़िया गोड़ टूटा बाटे जब से, कुल हमही करे के पड़त है। चला, हमार गोड़ टूटे चाहे गाँड़ी टूटे, एक हमार पतोहू बा, का मजाल है सुनि ले। कहे रच के दलिद्दर खेदे ले, त हे या सुपवई तोरी देहस, देखत हू या। ई तो इतना तेज खोद देहस एका ना कि का बताई, जैसे ढोल समझ के पीट देहस। अब पतोहू चली, हे पतोहू, हाँ। कहत है कि तोहार बुढ़िया जब लंगड़ी होई गई बाटइ, खाबो अब कम कई दे होए। नाही, एक एक टाठी चापत है, भले खटिया धइले हे बाटे। तब ता हगताऊ होए झउआ भरे के। आ, पागल हउ का, हम धोइत का, वो छोटकी बाटे, वो धोवत माजत है। अरे मोरे माई रे, तोहार ननदिया गई कि नाई? अबहिने खूँटा गाड़े बा है, जात त हइये नाई बा है, जनतू नाई। हाँ, उ त ठीक है। पतोहिया कैसन बहिनी करे है? बियाह न है का हमका तैया काली काई बिटिहनी। तोका पता बा तोहार भतार कैसन रहा, नान का, तब ओका कोरा म लइले मीजत रहे हम, समझू? आज बहिनी होइ गए हम। अरे अम्मा, बुरा जिन माने, ओइसे कबो मिलतो नाई ना, अम्मा अम्मा करे के आदत नाई पड़ी बा है। हाँ, उ त ठीक है। तोहे पता पतोहू, हमरे घर में लड़के इतना झालर मोती लगाई नाई हन ना, हम कहे लगावा जितना बिलिया आए, हम देख लेबै, पैसा त हमरे अकूत के बाटै। हाँ, तू राजा रजवाड़ा हऊ है, तोहरे बराबर के थोड़ी न चल पाए। हाँ, उहइ त हऊ ना। हाँ। लड़कियन के बियाहवा सदिया कुल के कई न तू बुढ़ात हन। लड़कियन अबइ कहत हन, जब करबइ न करब पतोहू, त कैसे कइ देई? हमार लड़कियन जब नौकरी नाई करे लगतन, तब ले बियाह नाई करतन। तोहरे घरे के न्याय न्याय। तोहार अम्मा, तोहरे आदमी बियाह कब कइ दे रहिन? 12वीं में पढ़त रहन तबइ। गाँड़ धोवे के सहूरइ नाई। उहो हाल बा कि का कहा बा, बाप का दहिने जरे पूत शंख बजावइ। जब बापइ वइसइ रहा, गाँड़ पोछत रहा, ऐसे चड्ढा पहिन चला ग रहा, बियाह कर चला आए रहा, त बेटवा का कौन ढोल बजारा पीट के करतीन। तोहरे ससुर के नहीं तना अगत करे रहिन ना, मारा न दिए गाड़े के, मारा न दिए गाड़े के, हमेशा गरियावतइ रहिन। एक हमार आदमी बा, ओका हमेशा मांगी बैठाइत है, देवता भर हथन हमारो। हाँ। हाँ, पतोहू, तोहरे जैसन पतोहू पाए होई त तर गई होई, का बताई, जवन कुलच्छनी पतोहू पाई गई है, चाय बनवाई कह देबे, जैसे बीरबल के खिचड़ी बनाए। अरे मोरे माई रे, गैस पे खाना बनत है ना कि चूल्हा पे? आ का बताई, कही थे तो चूल्हवा बार लेब, ठंडी आएगी, तापा करे आपन और बनवा करे, लेकिन ऊ राड़वा उहाई गैसिया, उहाई गैसिया। अरे एक दाईं त पानी चुरई के पिए, एक दाईं चाय बनाए, फिर एक दाईं लड़कियन के गरमाए गरमाए दिए, पूरा गैसिया बहिनी, दसौ दिन नाई चलते, पतोहू का बताई। हमार बुढ़िया रे ऐसे मुँह में डंडा डाले रहै, चूल्हा बना, चूल्हा बना, चूल्हा बना करे रहै। हाँ। हाँ, तब का ना, तो हम ना दबाव में रखा कर, कपारे मत चढ़ावा पतोहुन के। का बताई, आजकल के जुग जमाना कहाँ दबाव लाए बा। तब का? हम आई रहे, हमार सास हमार झोटा नोच नोच मारत रही, जबकि इतनी कर्तव्य रहे, जाँते पीसी, ओखरी में कूटी, तब जाए के बनाई। और कितना दूर दूर पैदल चली, भतार हमार नहरा में काम करई, नहरा इहे खनात रहा बड़का जानू, वही में काम करई, खरमेटाव ले ले पहुँची रही हूँ। कितना कुछ का आजकल का दुलहिन बलहिन, इही हौदी में कह दे कोयर नाई दे त मर जात जाई। अरे 10 घंटा केहू मेकअप ही नाई होत है, हम तो हई बहिनी पाउडर साउडर लगाई निकल चली थे। अरे राम रे, उ त देखातइ बाटे। साल भर त्योहार रहा, इस लगाए ले रहे हैं। हाँ, ननदिया के सेटवा पहिन के सड़िया पहिन लेहू का जल्दी जल्दी में? सास इतना त कहीं सकी त है कि नहीं? गजब मजाक करा तू। चला आवा चली। हाँ। ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर आवै दलिद्दर जाए, तोरे ही एक दलिद्दर गएन। आ, का कही दलिद्दर, जब तक बुढ़िया ना जाए, तब तक दलिद्दर ना जाए। हमरा मन त करे हियाँ जहर तक मान ना आई। हाँ, वही जहरिए तोड़ के हमरे सड़म फोका मिले दियो। अरे, तोहे बुढ़ाई दे, तोहे पानी दे, कैसे सड़म फोका आग नाई दे, जरी जाब की। हमरे घटका लाग रहे, तबउ सड़म फोका हाथे के पानी न पीबै, जान ले। इतना दुश्मनी बे। चला, ईश्वर आवै दलिद्दर जाए, ईश्वर आवै दलिद्दर जाए, सबके घरे के दलिद्दर चला जाए।